हो झिनकू क अम्मा, चले वाले के बाटे कि यहीं रहबे करबो? आ चले को हो चलो जल्दी से, नाहीं तो खड़ी रहो, हमरे पास टाइम ना हो। चले के न हो तो हम आइके यहीं खड़ी रहतेन का, जौन इतना देर से आइके खड़ी हई नहीं। वहीं लखत है कि आओ चली, आओ चली। आ देखत है वो आवत ना है, उतना देर से हम लखते है, रास्ता निहारत है। अबहिन कहत हैं चले के बा कि ना चले के बा। नाहीं, हम्मे ना जाए के बा, तोहिन का तो जाए के बा। तो जाओ ना, तुहका जाए के बा, हम्मे तो ना जाए के बा। जाओ, जाओ, देखी तो जात हो। अरे झिनकू क अम्मा, तू तो का जानी कितना गुस्सा दिखावत हू, जैसे बोली तुरंते मुँह छेक लेत हू, एको शब्द तो बोलही न देत हू। अरे भैया, ये आजकल के मेहरारू, आजकल के मेहरारू जनबे करत हो कैसे होत ही। अरे हम तो का है, एक आखर न बोलबो, मधुमक्खियन के नाईं छेक लइहें भन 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 कह के। और दिना भर ना चुकत भैया, दिना भर मेहरारुअन के पता न का ओटका पुराण धइ के उगले रही हैं। सही कहत है निरहुआ, सहिए बात हौ। ऐसे तो इहो बाटे मोटकियो, और देखत हौ तनी जाए कहे कैसे कहत बाटे, ऐसे बा, जैसे ते कहत है ना वैसे एकदम में ब्या, तंचो यहर वहर ना ब्या। अरे भैया, उहे हमरे ऊपर बीतत ब्या ना उहे। आ देखता ना एक मिली कैसे धइ के गुर्रात रहत है, हरदम जौन दखिनहिया बा दखिनहिया। अरे उ इतना हमरे जियरा के लाग रहत है कि इतना मुड़वा पे चढ़ी रहत है कि ये जान लो हमार जियरा उबियाई जात है एकदम। एक एक दइया, एक एक दइया इहे मना कहत है कि हमहिन भाग जाई घर दुआरवा छोड़ के, आ रहा अपने ही। आवत हैं, आवत हैं, तार घर दुआरवा छोड़वावत हैं, आवत हैं। जब देखो तुका दखिनहिया, दखिनहिया, तोरे दखिनहिया का जानी कितना करकच कई दिहे बाटे। हरदम दखिनहिया, दखिनहिया, जहाँ रहबे करत रहबे। दखिनहिया तोहरे ना एकदम आँखी के आगे करकत बा, आँखी के आगे। आ दखिनहिया कहूँ चली जाए तो सुकून से रहो, वो ना घूमे जाए पावत है ना तबे। अरे अब ले भैया लोग का जानी कहाँ से पहुँच गए। एक बतिया तो लेते भरे में जैसे लागत है कि एकरे करंट लाग रहत, आइके पहुँच जात है और तुरंते बर जात है, बर जात है, का कही। कुछ मुँह से बतियो निकारत के डरिए लागत है, कहूँ ऐसा न होए पहुँचत होए अब बर जाए, मर जाए, मुड़े में बार बतइयो नोच न आए। ये तोहरन लोग का बतावत है राजू नहीं के, अब बियाह न करत जायो ना रे, हमरे के नाम मुड़े के बार नचवइबो। अब बियाह कहो बहुत सोच समझ के किहो, ठीक बा? आ देखत है राजू, संझा सुबेरे हमरे मुड़े के बार नोच जात है, एको दाई बाकी ना लागत। का रे दखिनहिया, गुर्रात है? हम तो सिर्फ मजाक करत रहेन, मजाक। ए, का कही, भैया भौजी झगड़ा सुनत रहेन है, तनकी आई थी, हमहू जानते नमक छिड़क देइत है, ए, नमक छिड़क देइत है और तेज होइ जात है, यही नाते हम ऐसन बोलित है। ए, हम जानत हैं तू कितना नमक छिड़के वाला है, हमें पता बाटे तू कितना नमक छिड़क सकत हो, कितना नमक छिड़क के बोलत हो, हम कुल जानत हैं तहार बतिया। तू ना हरदम दखिनहिया के देखे जलत रहत हो। चलो हम जाओ अपने भैया किहाँ और तुरंत गाड़ी उठाओ, लेके चलो, हमें पहुँचाओ, हम रहब ना, एको मिनट ना रहब, चल के हमें पहुँचाए के आओ। अरे दखिनहा, तू ऐसन रिसियाई गयो? अब देखो तो अपने भैया किहाँ चली जाबो, तो के हियाँ रहे, के खाना वाना बनाए? ए, तो तनी मजाक कइ देहन का, ऐसन रिसियाई जात हो? वो तो सिर्फ भैया के चिढ़ावत रहन, भैया भौजी के, और हम कुछ कहत ना रहन। देखत हन भैया भौजी झगड़ा होत रहन। नाई, लिया के चलो, अब लिया के चलो, तुरंते हमें पहुँचाए के आओ, हम रहब ना तोहरे साथे, तोहरे साथे रहब ना। हमरे माई बाप के आँख फूटी रही, तोहरे साथे बियाह कइ देहेन, तोहरे साथे लायक कइ देहेन ना, एकट्टी बियाहवा के साथे लायक बियाह कइ देहेन। का इन्हीं कहा उनके साथ कही बियाहवा मिला रहा हमें ताई। अरे जाओ, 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 अपने बाप से कह दो, तार निक्के बियाह कइ दें, देखी थे, देखी थे हमसे सुंदर कहाँ से हेर के लावत हैं तहार बाप, जाओ तो। तोहरी के ना टिटहरी असके ना रहे दुनिया, जैसे है वो मार दे एक हाथ बैठ जाओ, जमीन धइ लियो, और ना कुछ कीन होए, ना करतब होए, अपने चले दिन भर बाज बाज मरी खेते बारी, तो खाए के मिलत है। दखिनहा बहिनी जाए देव, रच्चा ना मचावो, जाए देव। ये मर्दन का काम हो, मर्दन का देखत हो, दोनों जने इहे जुट के करत रहन है कि दोनों जने काव कहत हैं, कहत हैं हमार मेहरारू खराब, कहत हैं हमार, दोनों जने इहे करत हैं, जाए देव। का करबो बहिनी, इनके लोग के मुँह लागे लागे ना बाटे, चलो आपन काम करो। तोहरे लोग के मुँह बड़ा निक बाटे, हमरे लोग के मुँह ना लागे लायक बाटे। केहू भैंस यस के बाटे और केहू गाय यस बा, केहू जन के मुँह सोझ ना बाटे और चलत है हमरे लोग के मुँह ना लागे लायक बा। ए जाओ, जाओ, तोहरे लोग के ज्यादा सुंदर बाटे, जाओ ना, हमरे सबके रहे देव, जैसे है वैसे ठीक है। जात तो हैं, का कहबे तबे का, हम उनके ना गुस्सात ना हैं, दखिनहा के ना, वो तो गुस्साई गई। ऐसे कहा करो, हम गुस्साइत उस्साइत ना। अब तो सोचत है हम छोड़ के चली जावे, तो चलो गज्जा उड़ावो, तो चलो रामपुरिया वाली साथे गज्जा उड़ावो। हम तोका ना जाने तू का करे चाहत है। एक नतवा हम एको दिन नैहरे ना जाते, हम एको दिन के ताई ना डोलते तोका छोड़ के। ये तुहूँ के कहत है दखिनहा बहिनी, अगर तू चली जाबू तो इनके लोग का मजा होइ जाए। तो मर्द हैं, मर्दन के जनबे करत हो। सोचत रहत हैं मेहरारू कितना भाग भाग के नैहरे रहें, यहर वहर रहें, हम चली जाबन गज्जा मारी दूसरे के साथे। और जनबे करत है निरहू कौने मके हैं, जैसे हमरे हैं ना बनवारी वैसे निरहुओ, दोनों जने वैसे हैं। हाँ जिज्जी, सही सही, अब हम जाब ना जिज्जी, जाब ना तब हम चली जाब, तब्बे जइहें आर वार करिहें। हाँ जिज्जी, एक दिन हम देखे रहे के, देखे रहे इनका, हम जात रहेन हैं, तबे हम सोचत रहेन कि इनके कहूँ चक्कर चलत बा, लेकिन जिज्जी हम ज्यादा कइके ताकी झाँकी लगाइत ना, पकड़ ना पाएन हैं। अरे हम तो जानत हन, हम जानत हन ना, यही के नातो इन्हें के सब लगाए रहत हैं कि मेहररुए भाग गया तो हमें सब चली गज्झा उड़ाई, मजा मारी। लेकिन जाओ ना भाग के, अगर भाग के चली जाबो ना तो तू अपने पैर में कुल्हाड़ी मरबो। ना जाब जिज्जी, ना जाब। देखी तो उनके हिम्मत तो हो ना निकाल देइहें, जाब ना। आ चली जाब, चले दूसरे के साथे रंडी घुमावे यहर वहर। हमहू जानत हन जिज्जी, ये रंडी के पीछे घूमत हैं। चलो बस, हम रंडी के पीछे घूमत हन, तू तो सही हो, तू लोग सही रहो, हम लोग का घूमे देओ। चलो निरहू, यहाँ से डोल चलो, और हियाँ रहबो ना तो अब जानत हो बातें बात में मारपीट होइ जाई। और चलो यहाँ से डोल चलो, जब तक डोलबो ना तब तक ये भलमनसी बने ना। इन्हें सोचत हैं डोलें जल्दी। हाँ भैया, वो तो हमहू सोचत हैं। चला जल्दी डोल जाओ, बिना डोले इनसे गुंजाइश ना बाटे। ये सब ना, ये सब सोचत हैं कि इनके लोग अखिया के समनवा ना रहे एको दाएं, अखिया के समनवा आई जात, इनके लोग बर जात है, अखिया बर जात है। अरे बरी ना जाते, निकरू जात है, निकरू जात हमरे लोग के अखिया, ठीक बा? तो ये लोग हमरे लोग के सामने ना आवो तो ठीक रहा है। जाओ जहाँ जाए के मन होए। देखत है मोटकी कैसे छुअत बा, देख ले है। तब मोटकी के इहे मना कहत है कि लई ले चप्पल लतियाए ना आवे। यही कौनो बात बोलत हरदम अपने छुअत है। आ चलो निरहू डोलो यहाँ से भाई। चलो भैया, हमहू आवत है, चलो। हियाँ रहे लायक ना बाटे राजू नहीं के, हियाँ रहे तो अपन मूड़ फोरावे। चलो जल्दी से। जाओ भैया, अपने दोस्तन में वीडियो सबके भेज दिहो और लाइक शेयर सब्सक्राइब कर दिहो। धन्यवाद भैया, धन्यवाद।